अरे मोरी मैया, ई तो बड़की जिज्जी के खेतवा मा एतना टमाटर पाक पाक है, बड़ा बड़ा। ई तो मना कहत है कि थोड़ा तूर ली, लिहे चली घरे, केहू देखत तो है नाई, बड़की जिज्जी नाई है और केहू और नाई है। ई झलिया में लुकाई के मना कहत है चोराई लेई। अरे मोरी मैया, ई के हुआ बड़की जिज्जी के खेतवा महिया? ई तो लागत है दखिनहिया हुआ है, टमाटर चोरावत ही का जानो। अरे दादा, ई तो टमाटर चोरावत ही। अरे ई टमाटरवा वैसे है, जे देखै तेई ललचाए जाए। वैसे कल्हिया तो हमहू चोरायन नहा टमाटरवा, एक टोकरी तूरन नहा। टमाटर के सब्जी और चटनी जवन चुटुक के मजेदार बना रहा कि खात खात मन भरी गए। अब्बे जाइत है, हम तो बड़की जिज्जी से चुंगली लगाइत है। हम तो बच गए नहा, बाकी हम दखिनहा का फंसाए दियब। अब्बे अन्हे 10 गारी हम देवाइत है। ये अकेले आई है टमाटर चोरावे, हम्मे तो बलइबे नाई किहिस कि चलो ललका जिज्जी, तुहू चार ठो तूर लाओ, चार ठो हमहू तूर लाई। अब्बे इनके बताइत है हम। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हयू हो? बड़की जिज्जी, जल्दी आवो। का भा ललकी, का भा? खाना बनावत रहन, तू एक लगवे गोहरौते हियो। का भा एतना गोहरावत हियो? ए बड़की जिज्जी, तोहरे खेतवा में सड़वा घुसरा है, कुल चरे लियत है। चलो जाओ दौड़ के ओका भगाओ। अरे बहिनी, लाओ लठिया, लठिया लैली तब चली। कहाँ घुसर के सड़वा, कुल ओरिया से रून्हा है, तभी कौनी हाली गए दादा। अरे नाई बड़की जिज्जी, सड़वा नाई हुआ, जाने नाई है, दखिनहा तोहरे खेतवा में टमाटर चोरावत ही और तूरी तूरी टोकरिया में भरे आई। चलो जल्दी से, नाई वो लइका चली जइहैं अब्बे, और साह बनी रहिहैं, चोरायो लेहैं, साहो बनी रहिहैं। अरे का हो ललकी, दखिनहिया हमरे खेतवा में टमाटर चोरावत ही। अरे असियन के दीदा क पानी झरि गए है। हाँ जिज्जी, बाकी एका तू बतायो ना कि ललका आई है, हमसे बताई है, नाई तो ई दखिनहिया कही कि ललका जिज्जी गई हमार चुंगली लगाई दिही है। अरे वो भतार काटी दखिनहिया, ओकर एतना हिम्मत कि वो हमरे खेतवा में टमाटर चोरावे। चलित है, बताइत है उनके भतार काटो का। हाँ चलो जिज्जी, चलो देखो तो तनिका वे पूरा टमाटरवा तूर तूर का भरे ही। और हम तो कहियो नाई एक्को लिहन टमाटर जिज्जी, मना कहत रहा कि जिज्जी से मांग ली, बाकी नाई मांगन जिज्जी। हम कहन कहियो जिज्जी का मना होई तो का दुइ ठो दई देहैं चटनी वटनी खाए का। बड़की जिज्जी, वह दे देखो, वह दखिनहिया चोरावत ही टमाटरवा। अरे दादा, उ तो एक टोकरी भरे ही तूरी का। जिज्जी, अब हम तुहें देखाई दिहन कि वह दखिनहा तूरत ही। अब हम जाइत है, नाई तो दखिनहिया कही कि चुंगली लगाई है ललका जिज्जी। ई कवन हुआ रे? कवन हुआ दादा हमरे खेतवा महला है? ई लुकान बैठा टमाटर वमाटर चोरावत है का? अरे दखिनहिया, दखिनहिया भतार काटी तही हइस, तही है ई टमाटरवा हमार चोरावत है, तूर तूर भरे है। का रे दखिनहिया, तैं तो आपन कुछ सामान नाई देते मांगे, हमरे खेतवा में तो चोरावत है। अरे दादा हो, अरे बड़की जिज्जी तो आई गई, देख ली। अरे मरी गन दादा, अब का होई, अब तो भगतौ ना बनी। अरे बड़की जिज्जी, तू का मांगियो है, और का नाई पायो है? जवन हमरे रही, जवन दियाबे, और जवन ना रही, तवन कहाँ से लाई दियाबे बड़की जिज्जी? अरे दखिनहिया भतार काटी, कल्हियाँ हम तोरे खिया गन्ना एक गांठ हरदी मांगे, अब तो जुरते इनकार होइ गए, कहे कि हमरे हरदिये नाई बाटे। अब कहा थी कि जवन हाथ है तवन दियाई था। अरे हमार बड़की जिज्जी, हरदिया नाई रहा, नाई हम दियाई, तुरंत ही दियाई बड़की जिज्जी, नाई रहा हरदिया तब कहाँ से दे दी बड़की जिज्जी? अरे दखिनहिया, हम हली रहन घरा में तोरे जब हरदिया दिया मांगे। हम देखे ना, हम इसीलिए पर रखा रहा एक गांठ। और तै नाई दिया तो जुरते इनकार होई गे। अरे हमार बड़की जिज्जी, एक गांठ हरदिया रहा तो, बाकी बूढ़ा हमरे जात ही तहड़ी बनावे। जहाँ दई दी एक गांठ हरदिया, तो बुढ़िया हमरे हम्मे मार हारत। कहत कि जात हैं तहड़ी बनावे, एक गांठ हरदी रहा तबे उहाव दई दी। अब बड़की जिज्जी अका ना सोचो, हमरे जियरा में दुर्भियव नाई है, हम चरावत नाई रहन हमार जिज्जी। अरे तो भतार काटो, तनी भर दई दिया होती, वही मा से फुअर के, तोहरे थोड़ा मा काम ना चला, थोड़ा मा हमरे काम चल जात। हम इहे टुआवत रहन कि मन टुआई कि कवन मेर का दखिनहा के बाटे। अरे नाई हमार जिज्जी, तू हम्मे ना टो, हमार जियरा कौनो दूसर मेर नाई है। अब यहाँ हम टमटरवा तूरत रहन, तो सोचन ना कि बड़की जिज्जी खेतवा आवही नाई पौती, कामे बाजी रहती घर ही, तो लेहे चलब, चार ठो अपना ले लियब और बड़की जिज्जी का दई दियब। पाक रहा तो ई का करती बड़की जिज्जी? अब भतार काटी दखिनहिया, त काहे झूठ बोलत ही? त चरावत रहे और लेहे अपने घरे अब संझा से चली जाते। हम ना देखी तो लेके चली जाते और तब बड़की प्रधानी बनी रहते, चट्टिनियो कहूँ का। इतना कुल टमाटर तू चराए ही, हमारे उतना टमाटर का कौन काम बाटे? हाँ? बताओ, तू अपने घरे लेके जाती कि तू हमें दे देतू? हमें काम लागत तो हम तूर ना ले हुए, हाँ? अरे हमार बड़की जिज्जी, हम तूर ले आना तो का करी? ले जाए लड़के हमरे खाते, चार ठो तू का दे दे, चार ठो हम ले जाए चटनी वटनी बनाए, लड़के बच्चे खाते, तो तू हमें चोरी लगावत हो। रे दखिनहिया, हमरे झिनकू बप्पा बेचबे रहे कि पाक गहा कहत रहे कि कलिया का पूरा तुरवाई ली और ले जाई बजरिया में बेच लाई, चार पैसा मिल जाई, तब तू अतना कुल तूरे बैठी ही। अच्छा ठीक है, तूरी है तो ले जाओ, ले जाओ, चार ठो हमरे घरा दे दियो और ले जाओ अपने लड़कन बच्चन का खवाओ। बाकी आज के बाद हम यार चरायो ना, नहीं पकड़ झटवा तहार भनना भनना वो मियार बहाइब कि तू जानबो। अच्छा हमार बड़की जिज्जी, ले जाई था, तोहरे खिया दे देबे, अपने खिया ले जाबे, लड़कन बच्चन का खवाइबे। अब ना आइबो तूरे, अब आइबे तो तुम्हें अपने साथे लेके आइबे। अच्छा अब हम चली थे, लेके हमरे घरे आ भतार काटी, ला हमरे घरे दे जा टमाटर, और तूरे ना हमरे झिनकू बप्पा बेची हैं, जाने कि नहीं, बहुत तो टमाटर चरावत है, एक दिन चरायो, और पता नहीं कब चराए हुए, देखबे ना किहन, ई तो आज जान लियो कि देख लिहन। भैया बहिनी, वीडियो नीक।